अब तो मौज नहीं है सर्विस और किसानी में। हो, अब तो मौज नहीं है सर्विस और किसानी में, बड़ी मजा प्रधानी में ना। अब तो मौज नहीं है सर्विस और किसानी में, बड़ी मजा प्रधानी में ना। का रे भइया, ऐसे झूरे दौड़ धूप कीन जाई, कुछ नारा वारा लागी। अच्छा तो ठीक है प्रधान जी, चलो लगाइत है नारा। हमारा नेता कैसा हो? बछऊ भैया जैसा हो। हमारा नेता कैसा हो? बछऊ भैया जैसा हो। घसीटू भइया, थरिया भर पेल के आयो है, आवाज तोहरे मुँह से निकरतै नहीं है, मुर्दा घस चिल्लात हो, कैसा हो? जोर से नारा लगाओ कि जौन पूरा गाँव सुने, पब्लिक जुटे, हम भी अपना कर्तव्य करते रहेंगे। अरे हाँ, जैसे लागत है तुहिन पेलवाए लेके आए हो थरिया भर अतरा एक के। अरे यार, ढंग से नारा लगाओ कि जान परे चुनाव हम लड़ै लागेन है। गली गली में शोर है, प्रधनवा साला चोर है। गली गली में शोर है, प्रधनवा साला चोर है। आई देखिए, नारा लगाओ भइया कि बेइज्जती ना होए और आपन जो चुनाव आएगा दांव पर, तब देखे ये तरह घाम होई दीन जाई, इन्हों डाउन करब। गर्मी बरखा जाड़ है, प्रधनवा साला भाड़ है। गर्मी बरखा जाड़ है, प्रधनवा साला भाड़ है। होइगा भइया, तोहार सबके नारा लाग गा होए, तो अब चलो दुइ चार घरे घूम लीन जाए, देखा जाए, आपन प्रचार तो करे के हन है, और प्रचार आपन कियो तो ऐसे बताए दियो कि अगर हमार प्रधान जीता जात है तो सबके आँख फोरवाई, मुहारे गड़हा खोदवाई कर घर मा डांगर पिटवाई दीन जाए अपनी। हाँ, प्रधान जी, काहे ना, चलो, हाँ, कर लीन जाए, चलो। चलो। भइया रे घसीटू, चलो, हमार मन कहत है बलाइ ली झगरू काका कहिहन, कुछ भीड़ भड़क्का बढ़े तो ये लोग जाने कि प्रचार पे हन आए है। देखो प्रधान जी, चुनाव मा तू खड़ा हो तो तुहिन जाओ बुलाए, ओका झगरुआ सारे के हम बुलावे न जाब। अरे या है देख झगरुआ को। ए झगरू काका। हाँ। अरे उठाओ, सोवै में बाझा हो। और ठीक है? हाँ, बढ़िया प्रधान। अरे इलेक्शन लड़ि गया ना है तो कुछ चली हो पर प्रचार करई हो, या लोटा निशान। कुछ दारू वारू मिली? अरे काका, दारू क बात ना करो, खूब दारू पियो जी, भरि के पियो, लेकिन चलो साथे पर प्रचार कीन जाए। चलबै, लेकिन दारू भाई पीबै तब हम चलबै। हाँ, तब प्रचार कराए पीबै। अच्छा चलो, सब व्यवस्था किहा हम। उठाओ, चलो। चलो। अब देखे चलित है, ये तो मुर्गो भइया कहेन घोराइ ली चला करें साथे, ज्यादा पब्लिक रही तो ज्यादा ठीक रही। हाँ, नहीं, नहीं, ठीक है। हाँ हो मुर्गो भाई। हाँ भाई। अरे उठाओ, सोवत हो का? हाँ। आओ, आओ, आओ। हम भइया झाड़े फिरे नहीं जावे। अरे भइया, झाड़े फिरे बुलावे नहीं आए, नहीं वोट माँगित है, ई लोटा देखे हो, हाँ? यही निशान है। ई निशान है लोटा? हाँ, चुनाव निशान है, यही मोहर मारे क है। हाँ। हाँ, आओ चली कुछ पर प्रचार कराए दियो हमरा हो। ई चारी लुक्खा लिहा त उसे घूमत हो यार, बतावत हो लोटा निशान है। हाँ, लोटा निशान मिला है। अब की महन का कीन जाए भइया, ये सब सरकार देत ही, हम सभे अपने घर से थोड़े बनाइत है निशान। तो चली प्रचार कराई। हाँ, साथे चलो, चलो। चार मनई रही, देखा जाए। चलो। चलो। गली गली में शोर है। लत्तखोर है। गली गली में शोर है। लत्तखोर है। गली गली में शोर है। लत्तखोर है। आओ चली भइया, देखी एक जने वह बैठे, इनहू से वोट माँगा जाए, देखा जाए इनके हियाँ का स्थिति है। का हो काका, प्रणाम। भइया जियो, आनंद करो, मौज करो। तोरे पूत हुए, तोरे मुँह में गिराई मूत दिए। का रे चाचा, अब के प्रसन्नताप से हम प्रधानी क चुनाव लड़बे हन तो का आशीर्वाद देत हो? कुछ कायदे का आशीर्वाद देव जौन हमार भर जाए बक्सा। भइया जियो, नीके रहो भइया, का बोलते तोहार वोट गिरा करे, बक्सा में भरा करे, हैं? और आशीर्वाद तोहका देइत है, कुछ कामो धाम कराए दो, नाली साली सब बगदी है, पता नहीं कितने प्रधान आए, छठी लाल आए और झगरू आए, सबे यहाँ कहा था कि यहाँ का कह देब, वहाँ का कह देब, लेकिन देखो कितनी नाली गंधात है, कोई काम करत है? अब की हमरे प्रधान जी का प्रधान बनाए दीन जाए, अब ये तोहार सब काम कराए दे हैं, ठीक है? अरे चाचा, अब की वोट देके हमका देखो, और हम जतरी टूट फूट नाली आपके रे हियाँ के होइहैं, सड़क खड़ंजा जौन नालाग होई, सब इंटरलॉकिंग फिट करवाए देबे। गटर पे एहन गाँव बसी बम्बई जैसे, जैसे अब की आप लोगन कॉलोनी वालोनी हम देबे, पुराने प्रधान तरह चोर हम थोड़ी हैं। तू हमें भैया कॉलोनी का दे पइहो, तू अपने भीख मांगत हो। अब तू हमें कॉलोनी दे पइहो? हम बहुत जन का देखा है कॉलोनी दीनी है। बहुत जन कहते बियाह कराई देई, बहुत जन कहते कॉलोनी दे देई, हमें चक्कर मा पढ़ावे आए हो, हाँ? अच्छा तो ठीक है, अब हम जाइत है चाचा, और आप लोग हमार किहो कुछ मदद। हाँ। हाँ, ठीक है, तो मदद करब, ठीक है। हाँ, जाओ ससुरो, ये हमें चकमा पढ़ावे कि कॉलोनी देवाई देबे, ई कह देबे, ये कल से कॉलोनी देवाई पे इनके अस आदमी के यहाँ लतखोर के आए हैं।